प्रधान, ए प्रधान। का हो, कावा चिल्लाता? प्रधान, हमें गैस चाहिए, हमरे यहाँ शादी पड़ी है। हम 3 दिन गए एजेंसी, लाइन लगाए रहे ना, हमका गैस नहीं मिली। और जब हमार नंबर अउबो भा, तो कहत है केवाईसी ना है भैया, 200 रुपया मांगत हैं। देखा, ऐसा है, जनता यहाँ देश के हाल का है। जब जब देश पे मुसीबत आई तो भ्रष्टाचार करे वाले कमी ना रही, समझत है? वनहु मौका पाए, आज 200-200 रुपया चापत है। ते में प्रधान का कर, हमरे खुदे गैस ना है ना, बतावा हम का करी? चला ठीक है, अब हम देखी ता व्यवस्था कराई, हमरे साथे चला गाँव घूमत। आवा, आवा, आवा। दादी को देख लिए ना कि हम रोज कली मचा रहा था, रोज ताकत चाहिए। अभी मजा आएगा ना भिड़ू। पाँव लागी दादी। भैया खुश रहा। का प्रधान, लागत है चुनाव उनाव आ गया है का? ए, नाही दादी, हम सोचिन कबो गाँव देश जाए के टहरी आवे के चाही, घूमी आवे के चाही, का हाल चाल है? कुछ खाऊ पीऊ कि ना है भाई? नाही भैया, चलत ही अब खाए। अबहिन की 3 बजे जात है, तू अबहिन की खाए जाती है? का करी भैया, बिटिया आई है ससुरे, मोका बहुत काम पड़ जात है भैया। हाँ। तो हम कही ना अपन 10-11 बजे ले सोए लिए तो बनाए अपन। अच्छा। हाँ। मतलब 10-11 बजे तक सोए के बाद खाना बनाए, 3 बजे तू अब खाए जाती है। अब का करी भैया, बिटिया बहिन है, बोलू ना सकित, का करी भैया। चला ठीक है, कौनो बात ना, उ सब भले है। हाँ, और सब भले है। ठीक है, ठीक है, चलते ही, पाँव लागी। खुश रहा भैया, खुश रहा। निकला हमरे घर से। जस जस तू बुढ़ात या, वस हठियात या तू। हमरे मेहरारू के पीछे हाथ गोड़ धोए के पीछे पड़ गया तू। जा हियाँ भागा। जात ही भगौती काटू, देखा अबहीं तोहार बताइत है, अबहीं तोहार बताइत है हम। हाँ, हाँ, ठीक है यार, ता कमवा होइ जाए, काहे परेशान है? अरे तू चिंता ना करा, ता काम होइ जाए। प्रधान। हाँ दादी, पाँव लागी। खुश रहा हमार बेटौना पतोहिया, हमका परेशान किहे आ प्रधान, चलते समझौता करा देते हैं। तोहार बिटिया, तोहार बेटवा पतोहवा के नौटंकी हम देखत देखत परेशान होइ गए। फिर आज कौनो बवाल होइ गया का? हाँ, हमका घर से भगावा। चला देखी तोहार नौटंकी, आवा। कहाँ है बलावा? कहाँ गया हो? ओए! का प्रधान जी? नमस्ते, नमस्ते। ई बतावा, का यार तोहार मेहरारू रोज नौटंकी करे रहते हैं? दोनों परानी रोज नौटंकी पे, का बात दादी के परेशान करे यार? ऐसे नौटंकी करबा ना, तो एक दिन तुम्हें बेदखल कर दइहें, अब काम ना होबा, धुरिया धाम से चला जाबे। अरे नाही प्रधान जी, ऐसी बात ना है ना। रोज इनका 9 से 10 बजे तक खाना डेली मिल जात रहन प्रधान जी। ई बतावा, मेहरारू ही, मेहरारू वाली बीमारी जनते आ, आज ओके तबीयत खराब होइ गया है। एक तो ये पहली बात, बिना नहाए धोए पूजा पाठ के कबो खाना नहीं खाती प्रधान जी। आज ऐसा आटे कि 12 बज गया है, खाना ना पाए हैं, लेकिन ये सबेरे चिन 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 किहे यहाँ हुए। हमका ई बताओ कौन गलती आए ओके, एक दिन ना मिला खाना तो? का दादी, ई बतावा, तोहार बिटिया तुहें 3 बजे खाना बनाए के दीस है, हैं? तो ओका कुछु ना कहू, कहू कि अबे थकी है, 10-11 बजे तक सोवत या है, जब सोए के उठे तो खाना बनाए तो खाबे। बतावा, उहो तो दूसरे के बिटिया आटे, उ तोहार बिटिया ना आटे, हैं? पतोह के बिटिया खाना मांगा, मान लिया ओके तबीयत खराब या है, जब तबीयत ठीक होइ जाए तो खाना बनाए उनाए ना। अरे तू ही थोड़ के बनाए ले तू, तो कौन दिक्कत रहू? जनती नहीं है मेहरारू वाली बीमारी, बिना नहाए धोए केहू रसोइया में ना जाता है, आ तू फरचे खा तू। बतावा एमा कौन दिक्कत या है, हैं? तू जैसे बिटिया के माना तू, वैसे पतोहिया के माना तू, तो घर चले, हैं? रोज दा कच्चर मचाए आ सास पतोह। बतावा एमा का करे प्रधान? एका तू ही सबका समस्या देखे के पड़े अपने घरे के। आ तू यार बतावा, मान लिया तोरे मेहरारू के तबीयत खराब या, तू ही कुछ नहाए धोए के बनाए दे होते, कुछ ना तो चाय साय बनाए के दे दे होते अपने माई का। मेहरारू बीमार रहत, लेके थरिया लेके पहुंच जात होबा, ओका खवाओ ताई। तू अपने माई के ध्यान ना दे सकते, हैं? यस घर ना चलते, दोनों हाथ से ताली बजावे के पड़त है। और वही में लइके प्रधान, प्रधान, हमरे प्रधान अपने परेशान है कि तोहार सबके समस्या देखें। बताओ, बता, जा इनके चाय पानी बनाए के दिया, जा नहा धोए के।